अरे ससुर, पुलिस आए, हमें मार पीट दे तब। तो का भा, पुलिस है, डांटा। ए साहब, का गलती भा बाटे है? अभी यही डंडे ना गांड में तेरे डालूंगा, ठीक है? ज्यादा बोलेगा तो। नहीं साहब, साहब। बाबू हो, ए बाबू, निपोरी हो, ए निपोरी। का रे, केका निपोरी कहत है तैं? तोका कहे है। ससुर, सहूर ना बाटे, बोले हम निपोरी यही है। कवन खाना बनवाया राजेश मसाला में, एकदम घोर देहे गोबर है। अरे पगलू, तोका हम पनीर बनवाई? अरे त हम गोबर खाब, हम कुकुर है का? झउआ खा खाली अढ़ाइये बे, अब ढेकारा। ढेकारा तोर गाय, मतलब कुकुर है हम? हाँ, कुकुरे है तैं। फालतू जिन बोला, ठीक है? हमका अंडा, पनीर, चिकन, मुर्गा कुल चाही। मुर्गा खाई ससुर, मुर्गा से मुँह नहीं ले आ तू। हे बुढ़ऊ, हे, केस हमरे बेटवा के डांटत हा हो? नाही डांटी ना, का ससुर हम पूजा करब। का भा बा, खाना खात है, खानवो खाए ना देता है। माई हो। का भैया? देखत हूँ एकदम गोबर से खाना बनाए, इनकर पतोह जानत हूँ, कौनो किरिया के ना आइबे, अब वो लाइके दे दे हैं, अब बोले जानत हूँ, हमका द्रोवात है ने। पतोह के ना बोल पाही, सही से बनवा करा। ए बुढ़ना, ज्यादा जिन बोले ना, जबर रहपटा लगे ना, गाल लाल हो जाता हर वहाँ। अब आ तार बुढ़ौती हम छोड़ाइ दे, बताइ देते, बेटवा हमार जवान होइ गवा बाटइ, हड्डी हड्डी तोड़वाइ दे भाई। एक काम खाब ना, ठीक है? हाँ, रहत भैया, जिन खेओ। हाँ, जिन खा ससुर, तोका कुछ न मिले खाए खातिर। बात सुना हमार, आज से ना बढ़िया से खाना बनवाया, चिकन, मटन, मुर्गा, पनीर, अंडा खूब बढ़िया से बनवाया। अगर एका ना हो पावे ने, तो हमका होटल से खाना मंगा दिहे। हाँ, होटल से ना। अब आ ससुर, तोका जोमेटो से मंगा देब खाना, कुछ ना मिले तोहई। मिले। माई हो। हाँ। तू जौन पैसा रखे हो, लाओ पैसा, हम होटल में खाए के आऊ। ए, एक नामा ना देख बाटे इनका, सुन। हाँ। हाँ, हमार बीड़ी चुका बाटे, और जा राजेश मसाला दुकान से लेके आओ एक पैकेट। अच्छा, राजेश मसाला लेके आई, फिर तू घोरवा दे खाना वही में। तो और के थाक बने बच्चा, तोहका चला है, यहाँ अमृत खियाउब हम। हम कुछ ना, ना जब ठीक बा। चला जा ना, चप्पल से मारो तोहका हम, जा। ए बुढ़ऊ हे, बुढ़ाई दाई छठिया गया है। बुढ़ना तोहरे लागे भाई लाल हो जाए गाल तोहार। लाओ दा पैसा, जा ले, लाओ, चलाओ दा। बड़ा बेटा के ऊपर केहू चप्पल उठावत है? चुप रहा माई है, चुप रहा, लाओ दा पैसा। जा लेके आवा, नाम लिखाई दिखे हमार। चला ठीक, जात है बुढ़ऊ। पैसा नहीं ससुर। लेके आई थे। तोहका से खेत दे भाई हम, जिका ने, हम बाटू है। अरे लड़किया होए मांगत है, दे देबा का खियाई जाए, कितना बिन कमात है। अंदर चली जा बुढ़िया ना, तो सनकम ना आवा ना। हाँ, जात ही। जा अंदर। दुष्ट कतहु के, सहूर ना है कौनो चीजे के। हे भैया, रुकिए जरा। हाँ, बतावा। बरकंडी बाबूलाल के घर जानते हैं? एन्ने लागत बैंकी से आई हन का, बाबू जौन लोन वाले हन, लावन हन बहकाई देई। जानत हू, बरखंडी बाबूलाल घर ना हियाँ गाँव में ना आइबे, तुसे गलत चली आई हू, उनकर घर ना बगल वाले गाँव में बा, घूम के ना फिर वापस चली जा। चल। अच्छा, हे, रुको, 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 ई बतावा, उनसे कौन काम हुआ बरखंडी बाबूलाल से? उनसे हमारा पुराना रिश्ता रहा है, उनका कार्ड देवे आ रहे हैं, न्योता। न्योता? अच्छा, न्योता बियाह के? हाँ, बियाह के न्योता देवे आ रहे हैं। अच्छा, अब उनकर घर दिखाई, आवा। आवा, चल, आवा। अच्छा, ठीक, आवा। दिखा दे। पतोहू, पतोहू, कहाँ बाटू, आवत आओ? सोवत होइहीं। बुढ़िया तै चुप रहो। हाँ, बूढ़ा मार सोवाए नहीं आऊ हमका की। सुना पतोहू। हाँ, का हुआ? तू जैसे खाना बनावत हऊ ना, ओइसने खाना बनावा, लपसी घोर के ना, इसे दे दिया ओकरा इनका सबे के। और जवन लाए थे राजेश मसाला ना, हाँ। एक पैकेट ही ना, दुइ टाइम बनावा करा, एक है सुबह, एक है शाम, आधा आधा कई के। कहता बाबू जर से डरबा ही नहीं करे। नाही डावा, थोड़ा टेस्ट रहत है सब्जिया में। चलो ठीक है। हाँ। हाँ, जाइए, 40 पैकेट आवत, पूरा 80 दिन चलाई। नाही ना चले हो, तो हाँ, इतने ना लुटाई दे। तू कम ना है बुढ़ऊ, तोरे कुल कोनी गया था। बेटवा हमार जवन आए सोना ऐस रहा, माटी हो जात, एकदम दुबराई, दुबराई के वो बाटई। माटी ना खातू रे, हो गया ससुरो। हाँ। खाए साँड़ हो गया है नहीं। साँड़ हो गया बाटे तो नहीं। बूढ़ा तू ही बनाई खिया अपने बेटवा के। हाँ, तो नहीं बनाई खियाबू, तुम तो बनाई खियाबे कर हमार बेटवा हवा। हाँ, तो जा तू कहाँ बनाई खियावा, बैठे बैठे तू खाता भैंस होता, वो होता है, पगलाता है खाई के। देख ला कैसे कहत हइन हमका भैंसे से, तू सुनत ह साँड़े से बैठ के। मोटान तो चली जाता बुढ़ाई दाएं। हाँ, बल्कि बाबू दुबराई गए हैं ना बाबू। हे पतोहू, तू इनका सही के एक बात जिन सुना, जैसे तू खाना बनावत हो वैसने बनावा, बल्कि मसाला और कम करी, ठीक बाटे? ठीक है। हाँ, जा, जा बनावा, जा, जा, और फिर मंगाए बाटी आज। अब बुढ़िए तो ज्यादा बोल जिन का चाय चाय ना है, तो मार ना खोपहा दांत ना टूट जाता है। अब जा, अब, अब जा। तोका से पहले बतावे के रहा नेवता लेके आई है, ठीक बा? अब, अब जा, अब। बुढ़ऊ बुढ़ाई जाए, तू बहुत बोलत है ना, कौनो दिन मारब ना, तोहर कपार उपार फूटिन जाए। ज्यादा बोलो जिन। हाँ, ज्यादा बोलो जिन। पतोहू के आगे कौनो इज्जत ना है हमार। कौनो इज्जत ना रहे तोहार। हाँ, कौनो इज्जत ना रहे। हाँ। आवा जा, आवा जा, आवा, आवा, आवा जा, बैठ जा, बैठ जा, जा। बाबू, हैं? ये सब ना बनारस से ना न्योता लेके आई है ना, पता नहीं का कहा तन देखा। के हाथ गए बच्चा तू सब? बनारस से आवत हैं। अच्छा, बनारस आई हाथ गो? हाँ। लेकिन बनारस हमार कौनो रिश्तेदारी नहीं बाटे है। बतिया सुना पहले। हैं? रिश्तेदारी हो या ना होई, न्योता वाले बराते अपने से चल जाए। तो भी कूदे ही बाटा बराते खातिर। तो फिर? हाँ बच्चा, कौन रिश्तेदारी है हमार? पापा के दादा के आजा के रिश्तेदारी रहा पुराना। अच्छा, हमरे जौन पापा के दादा रहे न? हाँ, हाँ, उन्हीं के। हमरे दादा क फुआ उआ रही होइहैं। एकदम पगलेटे है का बाबू, तू का तिखाड़ा था? बराते नेवता मिल जाए, नेवता कैसे मिले त ना जल्दी मिल जाए, चली जाए बराते दुनू जने। चल ठीक बाटे। अच्छा ठीक बा। ए पतोहू, इनका से पानी लावा पिए तऊ। नाही, अभी नेवता देइ के आवत हैं, पानी पियत आवत हैं, पानी नाही पीबे नेवता, अइहा जरूर। अच्छा ठीक बाटे, आओ। तू आवे कहत हऊ, हम सब पूरा घर भे आउब, जानत हऊ। हाँ, बारात करे के है, जरूर आई आप लोग ना। माई चले होए? हाँ, हाँ भाई, चल जाए, हाँ। ठीक है, यहाँ सब लोग परिवार, हम चलत हैं। हाँ, ठीक बा। का जाबू? बाबू जानता है? हाँ? जौन हऊ लास्ट में बैठी हैं गोरकी, उनसे हमार बियाह करा देता, बड़ी नीक है। अरे ससुर एकदम पागल है, ओकर बियाह भवा नहीं देखात ना, नानर भा तू। अरे तो बियाह भव का, हमरो बियाह हो जाए। अरे पगलेट, तोहार बियाह कतौ कराऊ पगले के गले से। माई देखत हो। ए, कैसन पगले के गले से कराऊ हो? हमार बेटवा पागल है का? नाही, सचेत है ससुर। अरे तू खुदे पागल है, बतावा कि अपने बेटवा पगले लाए बियाह करावत है। अच्छा ये बताओ के है भाऊ? ओ मेरे रिश्तेदारी के लोग हैं। अच्छा, साथ में लिवा के आए ना, कार्ड देवे के रहा यहाँ वहाँ, तो साथ में लिवा के चले आए हैं। पानी न पिए जाबा? नहीं, पानी ना पियत आवत है, अभी बहुत सारा कार्ड देखा रखे हैं। हाँ, हाँ। यहाँ वहाँ देवे के हैं, पढ़े ओढ़े ना आवत है, अब चलबे पढ़ ओढ़ के ऐसे दिलेबे कार्ड ओड। चला ठीक है? तब जा, जा। तो अइहा जा लोग ना। अरे तू टेंशन जिन ला, हमसे जरूर आउब। ठीक है। हाँ। राम राम। राम राम। ससुर ज्यादा कूदा है ना, जमा रहापटा मारो ना, सही हो जाबा तू। बाबू यार, तू समझता ही है ना कौनो बात। बराती ने तो कहाँ आवत है जल्दी? पगलेट कहता हूँ कि। हे बुढ़ऊ, उही बहाने बेटवा हमार बनारस देख ले। एका कुल नाय सोचता रच के घूम टहल ले बेटवा हमार। तो आऊ जा घूमा बुढ़ाई दाएं। हाँ, जाब तो हइये, तनी हाँ। उनका निक के साड़ी लाई दी है। आ जाब ना बनारस वाली साड़ी लेब ना बेटवा। हाँ। हाँ। जा ने तो धरा, अउतई है। हाँ। हमार लेके आई बीड़िया होता, मसलवा। जब एन्ने मिल गया रास्ता में कहन घर, बाबू बरखंडी लाल घर कहाँ बा? हम लिए चला आए, हम कहे मेरे बाबू हैं ना। जा, जा लेके आओ जा। फिर जाई? हाँ। हम जाते घूमे। जा घूमा ससुर। हाँ। घुमाइन तबाह ही भा तू। ए, रुक, रुक, रुक। कहाँ घूम रहे हैं? कतौ घूमी, तोसे मतलब के यहाँ तू? साले, तुमको पता नहीं आचार संहिता लगा है? अरे, आचार संहिता लागो चाहे खटाई संहिता लागो, हमसे मतलब नहीं, हम घूमब। साले, अभी गाड़ पे 10 बेड पड़ेगा, ठीक है? फालतू ना बोला, ठीक है? हम घूमे, हमको घूमे, ठीक बा? धारा 144 लगा है अभी, तुमको नहीं मालूम है? धारा 144 लागो चाहे 244 लागो, ठीक है? हम घूमब बस। साला, ज्यादा बोल रहा है, हैं? के यहाँ तू यार? पहचान नहीं रहा, दरोगा हूँ। दरोगा आज का करी हम दरोगा? घर तेरा कहाँ है? घर हमार कतौ, तोसे मतलब यार, क्या जाके पता ना करा जा भागे। चल, चल, घर पे चल, अपने चल। साला घूमता है। मारू क्या रे? चल, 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 चल। घर सर हमार ना बे। चलता क्या है तू, हाँ? चल, चल। अब। साला ज्यादा बोलता है मेघ की तरह। चल, चल, जल्दी, दिखा। साहब, यही बाटे हमारे बाबू। तुमको कुछ मालूम है कि नहीं? का भा साहेब? आचार संहिता लगा है ना, इसको रोड पे घुमा रहे हो। के साहेब, अचार खटाई के हाथ बाटा शेर का? साले दोनों बाप बेटे दोनों पागल हो, कुछ नहीं, अनपढ़ हो एकदम। का भा साहेब, कौन बतिया है? अभी इसको उठा के लेके जाएंगे, जेल में डाल देंगे, ठीक है? अरे साहेब, कौन गलती करे ससुर, तोका हम कहे जाए दुकान में, का करत है गलती जाए क्या? हमका खूब डांटत है, एका ना डांट पावत है तू? अरे ससुर, पुलिस आए, हमें मार पीट देता अब। तो का भा पुलिस है, डांटा? ए साहेब, का गलती भा बाटे है? अभी यही डंडे ना गांड में तेरे डालूंगा, ठीक है? ज्यादा बोलेगा तो। नहीं साहेब, साहेब, का लाग बा है? आचार संहिता लगा, जानता है कि नहीं तुम? धारा 144 में भी इसको डाल दूंगा जेल में, ठीक है? अच्छा, तो साहेब, जा, जा, गलती हो, बेटवा समझ जानता है। बाबू, बाबू, हाँ? जानता है, जेल में डाल दे ही ने। हाँ? जा, जानता हूँ, खूब निक निक खाना मिलत है, हम जाके बढ़िया बढ़िया खाना वाना खाब। अरे ससुर, एकदम पगलेट यहाँ है, वहाँ जाके चक्की पिसवाई है तोसे। हाँ? और क्या? तब जा, हम अब आज के बाद ना घूमब साहेब, तू जानता है, जा, जा, आज के बाद घूमब ना जा। ठीक है, ठीक, घूमना मत, दिखना नहीं कहीं रास्ते, ठीक है? हाँ, ठीक है साहेब। मेरा ड्यूटी लगा, राउंड लगा रहा हूँ अभी सब पूरे चारों गाँव में। ठीक साहेब, जा, जा, हाँ। जा। करे हे पगला, हाँ। कहाँ पुलिसों से पकड़ाई गए हैं? हम कहाँ पकड़ाई गए? हम कोलियो में गए, अगवा रच के दुई कदम, वहीं पकड़ ले सर। तो आज ऐसे सहुरे ससुर, तोका कहे दुकानी जाए, कहीं दुकानी नहीं गए तैं? हम घूमब बस, जानता हम जाते घूमे। जा ससुर, जा, फिर चलो पकड़ा बाबा, हाँ। आवा बहुत, इतना ना भी खाए के है, छटपटाता है, आवा। आवा ही चला, अब तोके बांध देता है, घर खेले के ना पाए। आई थी छेड़ी के बहाना, सहेली के साथ अपने खेल लेई थी। अब गाँव में हम खेल का होते, अपन पेट भरे रहा। अरे, हे केकर परुआ वाला छेड़ है। चल तही एकर ले जब घरे जियाउब, खियाउब, मारे के बच्चा करे, पैसे पाउब, बेचब तो। चल रे तहूँ, घरे कुछ काम ही नहीं रहत रहा अपन, भला छेड़े जियाउब, पैसे पाउब, आउ, चल। अरे मूरी मा हमार छेड़ी कहाँ गई? गाँव में त नाहीं गई, हम यहीं अबे बांध के गए रहे, कहाँ गए? अच्छे देर खेलबो के है, जाते देखब गाँव में। बाबू। का भाई, बोल। ए बाबू। बोल बाबू, आवा ससुर। जानता है जौन बनारस वाला नेतवा ना आया रहा है? हाँ। ओमन जानते तोका ना लिया जाब, हम अकेले जाब बराते। हमहू चलब। अपना जाबा ना, 20 प्लेट चाउमीन, छोला, फुल्की खात है, और तोरे चक्कर में ना, लाई लाई देख चक्कर में तोरे ना, हमहू ना खाए पाइत। तो पगलो में भीड़ में हमें कैसे मिले, बुढ़ापा है ही है। हाँ, तो बुढ़ापा है, जा जिन बड़का जिन कूदा रहा कर, बात जाबी तो ठीक बा? नाही, हमहू चलब, अगर हम ना गए तो हम ना जाबा। यार, तोका ना लिया जाब, बात सफा ठीक बा? हमसे का बोधन जिन करा, तू जिन जाबा, हम चला जाबे। और सुन बात हमार। हाँ। हमका चला बाजारे यार, दो बढ़िया बढ़िया अंदर कपड़ा सिया दे, एक राते में पहन के जाब बराते, और एक सवेरे आवत पहने। एक्को कपड़ा ना सियाब तोहई। का करे ना सियउबा? ना सियाउब। तू का करे ना सियउबा? या तो हम्मे लिया के चला, हाँ। तब तोहके कपड़ा सिवाउब हम। मतलब तोहके बराते लिया के चला, तब कपड़ा सियउबा ना, ना सियउबा? और का? यार, कस फालतू बात करत है यार तू। तो ससुर हम बड़ा है, तू बड़ा है? अरे तो बड़ा ठीक है, बूढ़ पुरनिया तू बराते जाओ, बुढ़ाई जाए, हम जाब। और का, बुढ़ापा जात है ना तो बराती की शोभा रहत है। बतावत है फालतू। ए पतोहू। का हुआ बाबू? छेड़िए खरीदू का? खरीदे नाहीं बाबू, रस्तों में पाए हैं। देखत हा ससुर, हमार एक पतोह बाटे, छेड़ ओड़ पावत बाटे, लेके आवत है, तो ससुर बिलवावत है। अच्छा, मऊ जाए से क्यों छोड़ चोराई लाई? और का? ये कुल सिखाया उल्टा सीधा सहूर। नहीं, पतोहू जानता हूँ? हाँ। बहुत बढ़िया केहू छेड़ ले आओ, जानता हूँ, एका ले जा अपने घरे में, वहीं जौन बेडे पे सोवत हो, हाँ। वहीं बेडे पे ले जा बांधा, नहीं तो कौनो देखी ना जान जाइए, कौनो छेड़ आई है। हाँ, चलो ठीक है बाबू, बांध देते हैं। हाँ, जा, जा, बांध दा, चोराई दे। देखो, बोले न पाओ, टेप अप मार दो मुँहे में। हाँ। गजब चोर है यार, जवन अपना चोरी किया जिंदगी भर, वही पतोहू बेटो को सिखाया तू। अरे ससुर, तू का मार तीर मार दे बाटा डीएम कलेक्टर भा। तोहार का मतलब, केहू हम छेड़ चुराई ले, केहू ऊख तोड़ ले, केहू गेहूं चुराई ले, ये उल्टा सीधा काम करी? और कैसे घर दुआर बने, हाँ? अरे बतावा तो यार, एकदम हमारा इज्जत धो दिए तू। तो मार को लड़ गया चोर कटाऊ। नहीं जौन बरखंडी के पतोहू है ना, उन्हन के ऊपर हमका शक बाटे, नहीं एक नंबर चट्टी नहीं जाते देखी थी उन्हन घरे। हे देखा बुढ़ऊ टंगरा पसार कोल रहे। हे बुढ़ऊ, हे, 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 हे। करे हे, कौन है रे? हे टकला हवा, हे। ए, तार भौजी कहाँ गइन? कौन भौजी? कवन भौजी? गोड़ हटाओ पहले। तार भौजी कहाँ गइन, ई बतावा। काम का होएगा बतावा, कबो धंधा करा, ठीक बा? ए, देखा, तार भौजी गाँव भर में गेन्हान है, तार भौजी एक नंबर चट्टी नहीं, हमार बकरी चोराइ के लाई है। अरे, तो काम से चोर दिखाता है, काम से बकरी चोराइ के लाऊ? तू से ना चोर है, तार भौजाई चोर है। भौजी हमार कतौ गवे नहीं, घर में सोवत हैं, ठीक बा? नाही, उनकर गोड़न जात बा, ना बनाई गई है। बाबू समझाउबे? हे, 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 पतोहू हमरे एको आखर बोलबो, मारा पट से जमा लाट। ए बुढ़ऊ, हे, हे, जबान संभाल के बात की, ठीक है? ए, हाथ नीचे कर बाबू, हमने हाथ दिखाऊ। ए, चोरी करा, पर सीना जोरी करा। ज्यादा जिन बोल, ठीक बा? जा अपने घर भागे से हट। ऐसे कैसे चली जाओ? हमार खसी तोरे घरे में बाटे, हम जाके देखब। अरे घरे में तोरे बाटे, बताओ तो, अगर हमसे खसी लाए हो तोहार ने, हमसे नहीं तो बाने देख ले, कहाँ दिखात बा? नहीं, हम तोरे घरे में देख के आवत है, रुका तू। ए! करे कवन है? पता नहीं कवन है बाबू। ए देखा मोटका घर बंद कई खोला दी यही हो। कहाँ गऊ? आवा चट्टिनिया आवा, तू हमार खसी चोराई के लाई हो, आवा। ए, छेड़ के कहाँ ले जात हो? आवा चट्टिनिया आवा, एकदम तू चट्टिन हो गई हो, ये चट्टिन हम कभौ ना देखे अपने जिंदगी में। ए, टकला हुई का हुआ है? ए, कहाँ छड़िया लेके जाता हो? ए, चट्टिनिया बे छेड़ हमार चोराई के हमन से झगड़ा करता हो, हो? तो डगरी में पाए है। अब है डगरी में पाउबे, ऐसे मतलब जौन चीज है वही डगरी में पाई जाब तो लेते आउबो। और का? अच्छा, हम बांध के गए रहे खेले। एकर कहाँ से लाऊ है? कहाँ से लाए? अपने बेटा वही बांधे रही ना वो। कब भौजी? हाँ, बांधत रहे, काहे के? कब लाऊ है? कब लाए, देखा ना, अनहरू तो का? वैसे आवे क्यों? देख ला, तार भौजी चोरी की नहीं, ऊपर से सीना जोरी करता है बुढ़ऊ। देखा, हमार गलती नहीं तो मेरे बाबू ने बढ़ाया ना मेरे भौजी के, इन्हें इनका चोट्टी सिखावत हैं। हे, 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 ससुर, हे, जवान हट मार सही जब करे, हे। का? ले छुट्टू छोड़े रही हो का, जब खसी के लेके आए थे हमार पतो, कौन हम बगल होई गो हम? हे बुढ़ऊ, हे, ऐसे, ऐसे हमका जिन करे, ठीक है? वही बांधे रहे, हमारे गाँव खेले छोड़ा, तेकरे मतलब उठाए लाइन हमार छेड़ी चुट्टी नहीं हो। देखा, बात सुन ला, बात सुन ला। हमरे बाबू के जौन बोले के बोला, हमरे जानते भौजी जौन बोले के बोला, हमरे माई को हमका कुछ जिन बोला। हाँ, तोहरे माई का और तोहका कुछ ना बोलता, ये नहीं दू जने के बोला, तू इनसे बढ़ाए है इनका। हाँ। दतवा तूर देब, ज्यादा बोलबू तू। हम और तोहका तूर देब। हल्ला क्यों मचाओ तुम लोग, हाँ? साहब, हमार छेड़ी चोरा के लाइन ना, हमसे लड़त है चट्टी नहीं हो। नहीं साहब, ये चोरा के लाइन। नहीं साहब, ये चोरा के लाइन। नहीं साहब, ये चोरा। हे, हमरे बेटवा के ना झूठे लांछन जिन लगाओ, बताई देता ही। अरे बड़ी बेटवा के चुप रहो, चुप रहो तुम लोग। अभी बाप बेटू तुम दोनों समझा के गया मैं ना अभी ने। हाँ साहेब। अभी धारा 144 तुम लोग बझा देंगे केस में ना, ठीक है? कहाँ बझाबो साहेब? हमार तो चलो वहीं जेल में खटो, ठीक है? अरे साहेब, ऐसे जिन करा जानता है, उनका कहते अपन छेड़ जाइए पहले। नाही चोरऊ का कहीं चोराया है? ए साहेब, सुना जानता है, हमरे बाबू को, हमरे भौजी के ले जाना, चाहे चक्की पिसवावा, चाहे आटा पिसवावा, इनका सब ले जा। नाही सर, इनहीं के ले जा, ये चोराइन है। हे चट्टी हो, तू चोट्टी न हो। जितना ये गलती करत है ना पगलेटऊ ना, कुल गलती करत है। ओ बच्ची, चुप रहो तुम, लेके जाओ छेड़ अपना। हाँ, ठीक बा साहेब, चल। ठीक से रहना तुम लोग, ठीक है? चोरी वोरी मत करना है। ठीक साहब, जानता है, तू जा, हमसे अब लड़ाई न कर। बाबू, हाँ? साहब गोड़े गिरे, माफी मांगा। हाँ, हाँ भाई, ससुर तू नहीं मांगता होता है, हाँ? हाँ, माफी लो। ए, हे, चोरी तू करे हो ना, तू जा, हमार बेटवा का करे जाए? बूढ़ा तू जा। हमार बेटवा का करे जाए? माफी मांग रहे हो कि नहीं तुम लोग? चलो माफी मांगो। चल माफी मांग ले रे। हम ना मांग, तू मांगा और ये मांगे। हम का करे मांगी? बूढ़ा कहाँ? हे, चोरी तू करे हऊ है। हे, हे, बुढ़िया चुप रहता है। ठीक है साहब, जानता है, गलती कसूर माफ कर, तू जा। हाँ, ठीक है, अबकी बार गलती मत करना, ठीक है? हाँ, जा। साहेब, साहेब, दो लाठी पिछोड़ा पे लगाओ, ठीक हो जाए बुढ़ऊ। ए, बुढ़ना चला भाई, घर में पूछे थे तो चला। चला, तू का पूछबा हो? हाँ। हे माई, हे, जाए दे, तू बैठा हुआ, तू जा बुढ़ऊ। आवा, तू अंदर आओ, बताए तो हैं हम। हम अपने बेटवा के लगे रहब, जा, पतोह लेके रहा। माई, रच के मार मूड़ दबावा तो। हाँ, लावा। भैया हमार दिन भर घामे घामे काम करत है, थक जात है। माई, एक तो हमका मानत हो बस।